अरे दमादी देखा, देखो दमाद। पिरात गर्दनवा। हाँ, गर्दन टूट जाए ने, मान ले बिटिया टूट जाए भाई, मार टूट जाए, लेकिन बिटिया ना टूटे पावा ने, तोहार तो मेहरारू है ने वो। छोड़ा। हाँ? ए, बिटिया बचावा, बिटिया, ए, बिटिया बचावा। बिटिया, मैंने बिटिया बचावा, बिटिया। इतना जवन है सरऊ, हर बाती मन पर, हर बाती मन पर रे, हर बाती मन पर, हर बाती मन पर। अब ना का भगवान, कुल देवी देवता हर बाती मन पर। नहीं, तू पढ़ा लिखा, हम अनपढ़। हर बाती मन पर रे। अरे, ना, ना, केकर, ना, केकर मरान रे? अरे, अरे, मम्मी, अरे। गिर, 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 अरे। ऐसन हो जानू। हाँ। गए जोड़वाए पूरा हिसाब किताब। अच्छा, अच्छा। हमके कैसे भैया जौन हउ हिसाब किताब जोड़ दिए, 2000 रुपया बढ़ि गए। कहा था न यार, तोहार मेहरारू एक टीना तेल लइके रहीन है, तेल लइके रहीन, वही पैसा जौन हो बढ़ा बा, तू नाहीं लइके, तोहे जानकारी नाहीं बाटे। तो क्लियर होई कि भाई अब तेल आई रहा तबे जौन हो गए। अच्छा, वैसे थोड़ी जुड़ी है। सुना, हमका कहत है, बिजली विभाग में नौकरी आई बाटे। बाबू फोन करे रहन, कहा बिटिया चली आवा, तहार होइ जाए। तो कैसे माने जौन हउए, का का लागे ओमन? देखा, ओमे सीधी सीधी बाबू इतना सेटिंग लगाए बाटे, सबकर त मान ला सब फटाफट लगवाउते बाटे, 50,000 रुपये लागे शुरुआती दौर, और हर महीना 50,000 हम कमाबई। माने सरकारी हौ, प्राइवेट हौ? सरकारी नौकरी बाटे, प्राइवेट करे के होते त हम कहिए कइ लिए होते। ना, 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 ना। अरे? 50,000 में सरकारी नौकरी? हाँ, 50,000 में सरकारी में सुनहरा मौका बाटे, जानता, 2-2, 3-3 लाख लग जात है। सुनहरा मौका बा, तो हम आई बाटू 50,000 रुपये में सरकारी नौकरी, प्राइवेट नौकरी तो मिलता ही नहीं बाटे, हैं? प्राइवेट हमें करे के होत ना, तो हम कहिए कह लेती। हमका कहते, जौन भैंसे बेचे रहा ना, पैसो बाटे, लेहे चलता, हमार नौकरिये हो जाए, फिर जिंदगी भर हम सब मतलब सुखी सुखी रहब ना। हमें नाहीं लागत तू सरकारी नौकरी बा और सरकारी नौकरी तहिके मिले। अरे जहाँ सब कहत हन 5-5 लाख रुपया लागत, 4-4 लाख रुपया लागत, 50,000 रुपया में कहाँ सरकारी नौकरी मिल जाए? देखा, अनपढ़ाई वाली बात मत करा, हम बोले नहीं चाहती, हमेशा बोले तू मजबूर करत है। पढ़े लिखे होता ना तो पता चलता ही। कभी कभी वैकेंसी निकला तो कम दाम में ज्यादा सामान मिल जाता जैसे। नहीं तो कभी कभी इहो वैकेंसी निकला था, पैसा सीधा लुटाई के एकरे बाद कंपनी फरहर। ढेर तू पढ़े तो है, कुछ मालूम बाटे इन्हन कुल के मामले में? कैसे ज्यादा मालूम बा हमें? कुछ नहीं मालूम। कैसे ज्यादा मालूम बा? हम दुनिया देखत है। भैंस गोरू ईटा के पाथर करे, ओसी ज्यादा कुछ तो बा नहीं। कहा थे बाबू बोलावत हन, पैसा कर्ज मंगाए, 50,000 रुपये लागे, सरकारी नौकरी मिल जाए। नहीं तो अपने बाबू के पैसा लगाई दे। उनके लगे होते नहीं, तोहरे लगे घंटा नहीं हिलत। ना, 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 ना। ई काम तो ना हो पाए कत्ते यार। 50,000 रुपये में नौकरी ले और 50,000 रुपये महीने सरकारी। कहा थे तू चला हमका नौकरी दो, हम ना जानते, हमका 50,000 रुपये चाहे तो चाहे। हम रोज देश दुनिया देखत है। हमहू देखत है। हमार बात सुन ले, घच देनी मारे भाई मुँह फूट जाए। हाँ, तो इससे ज्यादा कुछ कहू नहीं पाइबे। सोचे तो आई कमाई ने कमाई लागे तो हमके एकदम पैरे के जूती समझे लागे, लेकिन हम मेहरारू ना होई, समझा? एक तो तू अनपढ़ रहा, कैसे तोर बियाह होई? हमार बाप लिया के फंसाई दिए तोहरे लगे। तो का करे, अपने बाप के तई जौन हो कहे के बियाह करवाए बदे? हम ना, हमार बाप पगलान रहा, तोहर ज्यादा जमीनिये देख के नहीं, तई जिन करे होते ना। हम करे? अंगूठा छाप आ, समझा कि नहीं? अंगूठा छाप नहीं, अंगूठा छाप नहीं रहे, हम तो पहले बताए रहे। का, हमसे बताए रहा, हमसे बताए रहा? तोरे बाप से बताए रहे। हाँ, तो बाप से बताए रहा, बाप से करे चाहत रहा ना। ना, हम पैसा कौड़ी ना देब नौकरी पैसा देबा, हम ना जानते। माय पैसा दे दे, खाए पी के जौन हवे कुल उड़ाई ले, भाग जाए। काऊ खाए बतिया, काऊ खाए है? मांगत है 50,000 रुपया, नौकरी लगे, नौकरी लग जाए यार, तू काहे, काहे? का सब हल्ला करे है हो? का हल्ला? अरे कक्का, आए बैठे जौन हवे ते कहा था कि बाबू हमार नौकरी लगवावत हन, 50,000 रुपया लागे। हाँ, तो लागत है, तब बाबू कहत है। बोला जिन, पढ़ लिख के आओ, पढ़निहार कमाई, बोला जिन तू। पढ़े है तब हमसे ज्यादा बई ना जानबू, भले तू पढ़े। जिन लगावा कर, समझा कि नहीं? के लगवावत? अनपढ़इये बुद्धि से तू यहाँ टिकी हऊ, जानू? अनपढ़इये बुद्धि से हऊ तू। जहाँ बाटू निचवा हऊ ना, तो अनपढ़ के निचवा हऊ। अब कायदे से रहा। बस समझा कि नहीं? बस बता दे दोटे, हमका 50,000 रुपये चाहे, बस सीधी सी बात खत्म। काय बच्ची? कोई लगवावत नौकरिया? इनकर बाबू लगवावत हन चाचा, इनकर बाबू के साथ कहत हन कि कौनो नौकरी ओकरी बा, 50,000 रुपया दे दे, लगवा लग जाए। हम कहत हई 50,000 रुपया में नौकरी लागे? अरे जहाँ 2-2, 3-3 लाख रुपया लेके सब खड़ा है, तब कुछ नहीं होते। ये भाई भैया भाई पता ही नहीं चला, इनकर 50,000 रुपया में नौकरी मिले, वो सरकारी। नहीं पतोहू, हम तो कहा उतना सहले नौकरी नहीं मिल पाएगी आपको। हे चाचा, देखा, हमार बाबू सोर्स वाले हैं, ठीक ना? उनकर बड़े बड़े लोगों से पकड़ बाटे, जहाँ 5 लाख लागत ना, वो 50,000 में काम कइ लेत हैं। हाँ, हाँ। 50,000 में इनकर बाबू इनकर काम करवाई देही। तहार बाबू जितना सोर्स पैरवी वाला है ना, हम कुल जानत है। वो पकड़ वाला ना है, खाली पकड़ाई वाला है, पकड़ाई वाला। ए, तोहका समझा देते, हमरे बाप के बारे में कुछ बोला मत, समझा कि नाहीं? अब पैसा माना कि नाहीं, निकाला, चला हमें नौकरी। अब्बे मारे चालू करब। अब्बे जौन त हमेशा अनपढ़ अनपढ़ कहत रहे, अब्बे मारे चालू करब। अनपढ़ हया तू, अनपढ़ हया, तबे तोहे ना समझ में आवत। हम कहत हई नौकरिया होइ जाए, तू सुख रहबा, हमहू सुखी रहबा। नौकरिया ना होई पाए, हम कमात हई, तैके भाई कथा कौनो चीज की कमी बा? पढ़े लिखे केथा बदे हई, केथा बदे पढ़े लिखे हई? का करते बियाह करे? का करे तू कर, तू का करे बदे? हम नहीं करे, तोर बाप आए रहता है बियाह करे, हम कुछ ना जाई, हम नौकरी पे पैसा तो ना देबे। पैसा तो हम नौकरी करबे, बस सीधी सी बात। अगर हम पैसा ना दिए ना, फिर हम तोहे ना देबे। ए बच्ची, यार हमरा एक बात सुन ले। ये देखा का जौन हो वापस कलेश की चाहिन फानत गए है, हाँ? अब जब कहा तो पैसा दे के थे, देखा दे पैसवा। अब देत है तब मान लो भाई होइ गए ठीक, अब ना देत है तब तो जीवन भर ताना मारे कि अगर हम पैसा दे दी होता तो मान नौकरी लग गई होत। सही बात है। हम तुझे कहा दे दे पैसा कौड़ी, अगर लग जाए भाई तो बढ़िया हो जाए, ओमन कौनो गड़बड़ी ना बा। जाने ए बच्ची, बेना, बेना हम चलत है, अब झगड़ा की चाहे दिन करे राजू। हमें पैसा दा, हम बताई देत बाटी, हमार माथा जिन खराब करा। पैसा हमें मनई के नाहीं दे दे। अगर पैसा फंसा तब? कहाँ से फंस जाए, कहाँ से फंस जाए? हमार बाप हुआँ खड़ा है ना। तोहार बाप खड़ा है, जैसे मान ले इस समय पे खड़ा है, अगर काम नाहीं भे तबउ खड़ा रही। खड़ा रही तू, हमें बस पैसा तो। बाबू देखा फोन आवत, लेट हो जाए ना, वहाँ पे पहुँचत पहुँचत सब जने पैसा दे दी, सब कर हो जाए, फिर हम वहीं बैठी रहबई। तो माने पहले सीधा पैसवा जमा करे क होए रे? हाँ, बाबू बात करे हैं, ऐसे नहीं चिल्लाते तो काम। 50,000 रुपया रखे रहे, सोचे जौन हवे भैंस देखे दूसर खरीदेब। अरे हम जब नौकरिया करे लागब ना, हर महीने 50,000 रुपया आए, समझा? तू एक ना 50 भैंस खरीद लिहा। तो 50 भैंस ना खरीदबू। अबे त अनपढ़ अनपढ़ ताना मारत हऊ ना, तब कहबू जौनो मेहर कमाई भतार खाए, मेहर कमाई भतार खाए। तोहरे जैसे आदमी भगवान केहू के न दे, समझा? एक जने रहन है और अपने मेहरारू पढ़ाई के डीएम बनाई दियन, सूर्यवंशम पिक्चर देख ले। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। एक जने रहन अपने मेहरारू पढ़ाई के डीएम बनाई देन, उनकर मेहरारू उन्हें डीएम बनाई दे। और नहीं तो। हाँ, उनकर मेहरारू उन्हें डीएम बनाई दे। बड़ा वायरल भा रहन है। आए हो बतिया भाई। हाँ, तो तू हमें देबा कि ना? हमें दुनियादारी से मतलब ना, तू हमें दे। नहीं, हम पैसा देत है, ठीक? लेकिन अगर पैसा डूबा, हाँ। तो तू समझबू, तहार बाप समझी। हाँ, हम समझ लेबे। हाँ, पैसा लेके आवत है। कितना खराब सरवा रास्ता बा, हचर हचर गाड़ी धसत चली जात है। हे भगवान, एक तो मैं लेट हूँ, तो ऊपर से इनकर बैले के ना गाड़ी चलत है। कैसे चलत है? हैं? बैले के नहीं, और कैसे? नहीं, माने ई बैल हो, बैले के नहीं चलत है? और तो हर दाई तू उड़ाई चलत रहा, आज कैसे इतना धीरे चलता है? उड़ाई के हम चलित, हम ऐसे चलबई करित, हम रास्ता ना देखत है, रास्ता कैसन बाटे? हाँ, तो रास्ता खराब हो गया, रास्ता कुल गड़बड़ हो गया। हमार नौकरिये लागत नहीं, मारे तू खुद चाहता है ना कि हमार नौकरिये न लागे, समझा? जा, तो हम का बतइबे के? का तू बतइबा हमके? एक बात जान ले। का? अगर हमार पैसा डूबा, तब देखा हम का करी। सुना, हमार बाप लगवावत है ना, ऐसे वैसे केहू नाई बाटे, समझा? चला, हमें लेट हो जाए। अरे मैडम, ये गाना नहीं सुनेंगे, इनका पैसा वापस कर दीजिए। अरे मैडम, आप मेरी बात को नहीं समझ रही, इनको गाना नहीं सुनना है, इनका पैसा वापस करिए। फिर वही बात। अरे मैडम, इनका पैसा वापस करिए। हाँ, हेलो। तू पहले ना बता, तू केकर बिटिया हऊ, तू केकरे घरे को बतावा तू? आय? हमार पैसा वापस करा, बात खत्म। पैसा वापस कर, पैसा, हमें गाना फलाना, हमें गाना सुनाई ना हो। तो पैसा पूरा हमार तो पैसा। 3 महीना के पैसा काट लू, गाना सुने, गाना सुने, अरे गाना हम सुने के तुमसे भराइल गाना जानू नहीं। ए कक्का, हम्मर लगत हो ना पैसा न दे। पैसा न दे, निकाला पैसा, निकाला मैंने कर हम। हाय, आवा बिटिया आई गई। हाँ, बिटिया आई गई। चला, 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 तू जा। पा लागी बाबू। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा बिटिया, खुश रहा। अरे बहुत लेट है तू, हम सरवा कब्बे फोन लगाई बिटिया, तू वहाँ चला जाए वो। एक बात बताई बाबू, ए बाबू। हाँ। जब आदमी परानी सही रहत है ना तो कौनो दिक्कत ना होते, और जब आदमी परानी सही नाहीं रहते ना तो लेट होना तय बाटे हो। एक नंबर बात बोलू बिटिया तू, एक नंबर बात। अच्छा, ई बतावे, एन्ने कवन नौकरी लगवावत है? हर बात बताए, तै के ना समझी, तै गंवार ना है जाने, तै अनपढ़ है, अनपढ़। अनपढ़, अनपढ़ यार, एनहू अनपढ़, अनपढ़ कहत हन, तोहू अनपढ़, अनपढ़ कहत है। तो केथा बदे अनपढ़े के लगे टिकवाई दी है? खाली तोर जमीन देख के बियाह करा, जमीन देख के, ताकि तै सारे पढ़ा लिखा ना है, तो एकर मतलब कमाए धमाए ना पाओ, तोर जमीन बेच बेच हमार बिटिया खाए। हे बाबू। यही तो बियाह शादी करे अपनी बिटिया के। माने हमार जमीन बेच, हमार बियाह करा, हमार जमीन बेच खाई बदे। ए बिटिया देखा, हमार माथापच्ची खराब जिन करा, हम एक तो खुदे के हमार दिमाग खराब है, तू चला पहले। चला, लेट होता, चला हो। लेट ना, पहले बतावा, कवन इन्हें नौकरी लगवावत है, का करवावत है, क्लियर हो चाहे पैसा। हम ना बताई। पैसा तू लगइबे? पैसा तो लगबे, लेकिन ना बताई हम। बिटिया रे समझत काहे रे ताई? चलबा कि नहीं? हम नहीं, ना चलब। हमें क्लियर बतावे, कहाँ पैसा लगावत हन, के के पैसा दे। तू के लिए चलता है ना? चला, वही पूछ लिए, वही देख लिए, चला। एक बात सुन ले। का सुन ले? अगर हमार पैसा डूबा, अगर हमार पैसा डूबा, तार लोटिया में डुबाई दे। जान लिए, पहले बताई दे। पहले साला अशुभ बोला था, पहले से अशुभ बोला था, डूब जाबे करे। अशुभ, अशुभ नाहीं बोलत है। होता ना, सही बता दे, कुफार ही आवत, मुँह से बताई देत है। औंठा छाप सारे का जानी है। समझा? औंठा छाप का जानी। काम में नहीं करे। औंठा छाप का जानी। हाँ, तोहार तबे तोरे नाम लिखे ना आवत। नाम लिखे तइबे ना करे। औंठा छाप, औंठा छाप का जानत हन, बताई देई। अरे हम जाने बैल बुद्धि वाला दिमाग को लिखाओ। बैल बुद्धि, अंगूठा छाप। हैं? हम्मे अपने औकात पे जिन उतारा। ना भाई, दून तोहूँ के मारब, एनहू के मारब। बताई देत हई हम। ऐसा ना, मैंने समझा, इल हमरे घरे आ। हाँ। अब हमार उसने बोलवाए बार बड़ी मरवार मरवाए, और एकरे बाद में बिटिया तू ही रह जाबू। बाबू नौकरिया हो जाए। अगर हमार पैसा डूबे, तो तोहे हम काट नहीं आइब। चला। चल बेटी, चल। अब हम जरूरी ना समझते नौकरी करे चाहे जिन करे, इनकर हम पेट पाल लेब, खिया लेब नहीं। चला। खियावत है, देखत है। चल। त कहत है, अपने पापा से बतिया रहो बियाह विदा? पहले पैसा कमा लो, फिर चलेंगे, बात कर लेंगे। पापा मानेंगे तो शादी कर लेंगे, नहीं तो भाग के शादी करेंगे। इहो सही है, लेकिन पहले एकदम ये मनाओ, ठीक है? हाँ, पहले बात करेंगे, पहले पैसा कमा लेना। अच्छा, अच्छा। कितना टाइम हो गया, अभी तक आए नहीं। कहे रहे ना, आई जाबे समय से, अभी तक आए ना है। ला, आई गए, ये नहीं सब। अच्छा। नमस्ते मैडम। बैठा, बैठा, बैठा। ऐसा ना रुपेश, ये हमार बड़की बिटिया हुआ है, इनका ना लीलावती हो जाना। अच्छा, लीलावती है नहीं? हाँ, हाँ, इन्हीं के लगवाए के हुआ है। और भाई, अगर लेट हो गए, क्षमा चाहते हैं। नहीं काका, कौनो दिक्कत और सर, बच्चों देखे बाटे हमरे संगे जाना, उही नाते लेट हो जाते हुए। औंठा छाप जगह कहत है। ए! अपने जुबान पे काबू जोनो करे रहा, अगर हम बेकाबू होब ने, तो का कह लेबा तू? तो सांस ले लायक न रहबे। तो औंठा छाप है, औंठा छाप रहबे करबे। जाने इंजीनियर न बन जाए तू। हाँ। खराब हो सकत ना, आई यहाँ। अरे, उठ, उठ कुछ में से, उठ, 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 उठ। हमेशा तो क्या निकल पड़े का रे? औंठा छपवा तो उठ, उठ कुर्सी पे। उठ जा, बड़ा है। इंजीनियर है, ऐसा लागत है, बैठी है, मास्टर है, बैठी कुर्सी पे। कुर्सी पे नहीं बैठा रहो करा। जाने, खड़ा रह सही। हाँ, अब डर लागत है। चला। अरे, कक्का कहत है, त इन्हीं लगवा नौकरी। ओ नहीं लगवा के बात हम कहत है, जो एमन से अधिकारी के है, तू है, के है, के अधिकारी बा? अधिकारी हम ना है। वो है? नहीं, ना, ना। जब अधिकारी ना है, तो भाई कैसे जो नौकरी लागे? कैसे नौकरी लागे हो? कहाँ लागा, एका लागत है तुम्हें? हाँ? का लागत है? कम्बल बेचे वाला लागत है? अरे यार, हमार मेहरारू पैसा हम देख, हम बात ना करी। औंठा छाप, ए, नहीं, नहीं, खड़ा रहा। पहले काम हो तो ओकरे बाद तू चिल्लाया, जाना कि नहीं? भैया। कहा थे कानून से आवा हुआ रास्ता बंद मत करवावा। लीलावती शांत रहा। भैया, बात ऐसन हो, इनके मौसा जी जौन हैं, वो बिजली विभाग में जौन कर्मचारी हैं, सबसे हेड हैं। सही खड़ा हो, सही खड़ा हो। हेड हैं, ठीक है? सही से कहा नहीं खड़ा हो जाता। तो भर्ती निकली है, वो सोचत हन भाई, हमरे परिचय, हमरे रिश्तेदार, हमार गांव पुर जितना जने भाई अगर लगवा दिया जाए सही बा, तो वही बिदा चुने हैं नहीं। माने इनका रिश्तेदार है, नौकरी लगवावत है। हाँ। चाहे जेकर रिश्तेदार होए, चाहे इनकर मौसा हो, चाहे फुफ्फा, चाहे जवन होए, ठीक है, पैसा हम देत है। अगर हमार पैसा डूबा, तो बहुत जने के जान डूबे। नाही, ओकर अनपढ़ाई वाला बात कह दिया कि ऐसे मत बोला करो, ये मैं 75 दाईं समझाई तो। सरकारी काम हो, घबरा जिन बिल्कुल। अरे, हमार बिटिया पढ़ी लिखी रे, सोचे रुपेश के हमरे बिटिया नौकरी लग जाए। ये तो सरवा उठा, अच्छा भाई, का जाने, का जाने ई? भाई, जेकरे जानकारी न रहे, तू कहाँ से? हाँ भाई, थोड़ा बहुत हमहू पढ़े यही। हाँ। एकर बाद हम तो जानते ही पढ़ाई लिखाई का होता है। चला। त लीलावती देखा, हाँ। बिजली विभाग में निकला हो भर्ती, अच्छा, अच्छा, ठीक है? हाँ। तो इनके मौसा जी जौन हैं, हाँ। उन्हीं लगवावत हैं सबके। हाँ। तो काम सौंप देन हम्मे कि भाई अगर होए अपन कजलक जे होए अपन ओके लगवावा। हाँ। दरअसल बात देखे मन लगे से पहले जो है, 50,000 रुपये पहले भरे पड़े। तो 50,000 में पूरा हो जाए? अरे केथा बीजा पैसवा भरत हो 50,000? मेन चीजिया यही बा, मान ल अगर भाई तू सब दे में हिचकिचात है, जे दे में हिचकिचात, सामने वाला 1 लाख दे के हो जाता, यह बात बा। हाँ, हाँ। ठीक है, यही के नाते हम 50,000 का दे वाले बहुत हैं, दे देते हैं 1-1 लाख, 2-2 लाख दे देते हैं। अरे नहीं भाई, देखा, नौकरी भगवान के वरदान है। हाँ। पाई जावे तो अच्छी बात बा, कहो। हाँ। और का? को बाबू? हाँ, हाँ, ई कम से कम ये अंगूठा छाप जहाँ के संगे तोरे संगे जाए, तकर नाम बन जाए कि और हमारे नौकरी वाला हो गए। बाकी मैडम बताए दें का का जैसे। हाँ, हाँ, बता रहे हो। क्या नाम है? लीलावती। कितना पढ़ी लिखी हो? मैडम जी, हाई स्कूल, इंटर, बीए, ग्रेजुएट है। अच्छा, अच्छा। मार्कशीट वार्कशीट उपलब्ध है? हाँ मैडम जी, मार्कशीट बा। उ हमार मतलब हाई स्कूल, इंटर, बीए के कुल मार्कशीट के हमरे नैहर में बा, ससुरे में ले नहीं के रहे हैं। अच्छा, अच्छा। तो आप जब कहिए तब बाबू लेके चलाएंगे। अच्छा, तो आधार कार्ड, मार्कशीट का एक अच्छा सा रिज्यूम बनवा लो। हाँ। इनको दे दो, बाकी पैसा भी जमा कर दो। शाम तक लाके रिज्यूम अच्छा सा बनवा के इनको दे देना। अच्छा, ठीक बा मैडम जी। ठीक। तो कहत है भैकड़ा, ये जवन रिज्यूम इज्यूम कहत हैं, और मान ले पहले रिज्यूम दे दे, पैसा बाद में दे तब? अरे, ऐसा नहीं होता है, पहले पैसा जमा करिए तब जाके नौकरी मिलेगी। इतने लोग खड़े हैं, पैसा फेंक के नौकरी ले लेंगे, आप देखते रह जाएंगे। देखा, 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 सारी देखा, पगला सारे अंगूठा छाप आदमी सारी देखा। ये सब्जी बेचे आ रे, सब्जी लेवे आ है। आज पगला बान का है? हाँ? मोल भाव सार का बाटे। पहले पैसे दे, पैसे दे यहाँ। सारा अंगूठा साफ साफ समझ देंगे, हम खाली एक रिव्यू ले आए हैं। कितना पढ़े हैं? हाँ? कितना पढ़े अपने जमाने में बहुत पढ़े हम। हैं? पाँच तक। सुना? पढ़े हैं बहुत? मतलब समझते रहो जी, मतलब का होता है? इतना ही पढ़े रहा होता ना, तो तहार बाप दादा नौकरी करत रहा होते और तोहू नौकरी करत रहा होते। हमें सिखइबे तै? हमें सिखइबे नौकरी कैसे कइल जात है? ए बाबू। हाँ? पैसा दे। पैसवा काहे ना दे दे तो नौकरिये चली जाए। नौकरी चली जाए फिर तब जान ले तू, नौकरी चली जाए। 50,000। हाँ, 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 50,000। पूरा हो ना? अरे पूरा हो गया। दरअसल बात का हो जानत है, सब लाख लाख देते। दरअसल बात कौनो भी होए, ओसे हमसे मतलब ना हो। दरअसल बात यहाँ ई है, अगर कौनो एको पैसा के फ्रॉड भय, तो दरअसल बात के हम फरसल बात बनाए देब, ठीक है? हाँ। अरे यार, अभी जाना न पढ़े लिखे ना होने, ओकर उल्टा खोपड़ी चलबे करत है, जाना? ऐसे कौनो दिक्कत ना हो भैया। हाँ। तो कब तक ज्वाइनिंग लेटर? पढ़ा लिखे मतलब जाने? बस अब ये नाम पता कुल एड्रेस तार भेज देते हैं। लाल साहब। ओकरे बाद फिर ज्वाइन लेटर आ जाता है। नाम हम लिखवा लो, नाम लिखवा लो, नाम लिखवा लो। ई तो सारा अनपढ़, ई कहाँ नाम लिख पाए? अंगूठा, अंगूठा लगाए, अंगूठा, चला। लीलावती ना? हाँ, लीलावती। और का नाम बताया? उमेश। हम का कहत हई, कब तक हमार ड्यूटी लग जाए? 5 दिन बाद मंडे को आ जाना, यहाँ पे संपर्क कर लेना, पता चल जाएगा ड्यूटी कहाँ लगी है। त माने जौन हउआ, ए बताई, तू ना बताइबू? हे, एक काम कर, चल निकल, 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 यही लागे निकल रे, कहाँ सारे अगर एक बात बतावा, कितनी देर से तोहका झेलत बाटी, तोहे मालूम बा बड़े आदमी लोग से कैसे बात करी जात है? नौकरी यहाँ कौनो उस तरीके से मंडी ना बाटे कि हे भाई कैसे रुपये किलो बाटे? नगरिया है का? अरे कैसे का बात करी? कैसे बात करते पूछी ना? चला तू घरे पहले, घरे, घरे चल, तोहका बताई। घबरा जी, ले, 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 ले। चल, खात है? चल, चल। हाँ, हम अपने बाबू से ना रेज्यूम भेजवा दे, मैडम जी। हाँ, चलो, घरे तो हम। जान लो बाबू हो, आज हम बहुत ही खुश है। बस एक बात बताई, अगर हमार दूर कतौ नौकरी लग गई जा ना, हाँ। तो हम उहाँ रूम ले लेब, और रूम लेहे के बाद एक ही नौकर रख लेब, वो हमें बनाए, खियाए, माजे, धोए, कुल करे, और हमें सिर्फ नौकरी से मतलब रहे, और इनका छोड़ देब गाँव में, अपन अपन मजिए, खाइए, पिए, कुल करिए। और नंबर काम, एक बस हमार नौकरी लग जाए आज। अरे, अरे, ढीला आदमी, अरे जा। अरे सरऊ, तनी हमसे बुढ़ाई है तू, हाँ? हम खर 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 चलाओ, तू पछरा है, आवे, दू इधर तो होई। तोहरे केतना बड़ा लंठ आदमी के हम देखे ना है अपने जीवन में, हैं? अरे राजू, उतना दूर से हम गाड़ी लेके आवत है, अपने घरे खड़ी करवावत है, एकरे बाद अपने घरे से गाँव के पूरा लास्ट ओरे पर ले जावत है, हैं? अगर उस गड़िया पर बैठ के चलावत कौनो दिक्कत, तहार बिटिया तो वहाँ चापे रहा, चापे रहा, चापे रहा, तू खड़ी करवा के पैदल घुमावत है। यही नाते कहा जाता अनपढ़, यही नाते कहा जाता अनपढ़ तो है। अरे जा सरऊ, तहार हम तेल बचाए दिहा, तेल। ए, तेल बचावत है। देखा, हमार बात माना, किचाहिन मत करत जा। चला, आज हमार ज्वाइनिंग लेटर आ जाए और नौकरी करे लगबै। चला। चल, चला, चला, चल। हम कोई दिन आवा, ए बाबू, आवा। अरे भैया, समझे कोशिश करा यार, तोहई ना परेशान भाई, तोसे ज्यादा हम परेशान, हमसे पानी ना घोटाता है। गरियावा जिन यार, गरियावा जिन भाई, गरियाए सहार न मिल जाए पैसवा कौड़िया, जाने। अरे हम जियत है यार, हम नाय कतौ मर गए, न कतौ भाग पराइ गए भाई साहब। हम देब यार, चाहे जहाँ से देब, थोड़ा समय लागे भाई, मिल जाए पैसा कौड़ी। अब वह बात यार, मना करते, अब गरियावत है भाई साहब। बात सुना हो, धोखा होइ जात है, कभो कभो समझदारन साथे धोखा होइ जात है। हाँ, हाँ, अरे भाई, लइ लेहे भाई, तोहार हाथ जोड़त है, गोड़ जोड़त है भाई। हाँ, लइ लेहे। ए रुपये बच्ची, फोन होता है क्या? ठीक बा, ठीक बा। ए, ठीक बा भाई। अरे, इतना देर से हमने खड़ा है, तू तो पैसा चुप रहा यार। है, कहाँ थी रुपये बच्ची? हमरे वीडियो नौकरी कहाँ लगा? बताओ भाई। जल्दी बोला। कहाँ से गैस चूल्हा कुल खरीदो, अगर दूर दराज हो तो रूम लेके पड़े ना। हाँ, हाँ। तब? भाई, अब बताए पड़े कि भाई वीडियो नौकरी लग गई है। हाँ, मिठाई बांटे का। दरअसल बात ऐसन होइ गया कि उ जेका पैसवा दे रहे ले भागन, बहुत बड़ा धोखा होइ गया। अब मैं देखा सब फोन लगाए लगा गरियावत हन, हमें पैसा जमा करवाए दे, अब तहीं से लेबै, ई करब। और जौन मैडमवा बैठी रही ना, का कहत है, फिर से कहा पैसवा? धोखा होई भैया, पैसवा ले फरार होई। जौन मैडम बैठी रही ना, वो मैडम ना हमार गर्लफ्रेंड रही, उहे कहेस हमार मौसा नौकरी लगवावत हन। हमहू बाती माई को के पैसा कौड़ी जमा करवाए दे, ओकर दूसरे चक्कर रहा, उ निकल गए। ए, तू बताए नाहीं पावत है, हम बतावत है। जवन बैठी रहे, उ तोहार माल रही है, एकरे बाद तोहार ओसे चक्कर चलत रहा, एकरे बाद उ अपने केहू दूसरे से और फंसी रही है, बाकी तोहे मोहरा बनाए के पैसा लूट के ओकरे साथे भाग गए। हाँ, तोहे रड़ुआ छोड़ देहेस, इहे बात तोहे लटकाए देहेस, इहे बात है। तोहे बझाए देहेस। इहे बात है। यही बात हो ना? हाँ, हाँ। ई बात ना, जौन बात हम बताए रहे, बात उ हो कि अगर हमार पैसा डूबा, तो हम बहुत जने के डुबाई दे, बात ई है। अब भैया देखा। ऐसा ना भाई, हमार पैसा दे दे। हाँ, पैसा हमार पैसा दे भैया, 50,000 रुपया। 50,000 रुपया दे हमार। अब देखा, हमरे साथे छल भा है भाई, थोड़ा। अरे, हम ओकर ठेका ना लिए, तोरे साथे छल भा भाई, हमार पैसा दे राजू। दमाद जी, हटा। पैसा दे। हटो दमाद जी। दमाद बढ़िया हमारा वो चीज, 50,000 रुपया दे। पैसा दे, पैसा मार, पैसा दे। पैसवा कक्का कतौ जाए तहार हम भरोसा देवावत है। पैसा कहाँ चाहे, सरवा मुँह। अब कक्का इतना तोहरा ही ना है कि 15-20 लाख रुपया हम भरवाए है, अब हमरे खुद समझ में हम का तोहरे सरऊ समझ में ना आवत है। अरे भैया, तोहरे समझ में ना, तोहे फाड़ देब हम। फाड़, तोहे काट के फेंक देब हम, तोहे काट के फेंक देब। हमार पैसा यही लागे, तत्काल हमें चाहे। अब भैया सब यह कहत हन, कितना मारे के धमकी आई, हमें गोली मार दे। मारे के ना, तोहे काट के जाब, तुरंत पैसा लियावन, तोहे काटब भाई, काट के तब जाब हम। पैसा बताई थे, तोहे बताई थे भाई, तोहे तैसन बताइब ने, तोहे तैसन बताइब। लास्ट में का हो? निकाला, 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 निकाला। दे देब, दे देब हम पैसवा भैया, कतौ जुगाड़ करके हम दे देब। कतौ जुगाड़ का है? हम ई घीस के भैंस खरीदे रहे, भैंस बेचे लिए पैसा धरे रहे हैं, और एकरे कहे पे लिए तोहे दे दे, और तू पैसा लिए एकदम तुरंत, एकदम तत्काल, चाहे घर दुआर बेचे, चाहे खेत बेचे, चाहे जवन करे, पैसा लिए बस दे। ए भैया, पैसा दे, नहीं तोर ऊपर केस कर देब, जाना कि नहीं, पैसा दे मनई रे। अब तत्काल तो न मिल पाए भाई, अब कहा, अब या फिर भाई अब जान से मारे कहा थन भैया, मारी ना आज भाई, अब उससे ज्यादा हम का कह सकी थे? भाला मार दे, पाती मार दे, लटकाए दे। बात देखा रुपया से यार, तू बोले गाँव के लड़किया भाई, पैसा मार चाहे जान ले, चाहे तू भैंस गोरू बेचे, चाहे खेत खेत बेचे, लेकिन पैसा भाई दे जाना। कक्का, बात दिमाग कैसे कैसे करे, कैसे कैसे ना करे से यार, 50,000 रुपया दे से, वो तू बतावा था कि भाई पैसा डूब जीता है, पैसा मार से बात खत्म। तो पैसा कब लौटोगे? सही कहते ना हम। अरे बात हे भगवान। अरे दमाद जी, देखा न, देखो दमाद। पिरात गर्दनवा। हाँ, गर्दन टूट टाट जाए ने, मान ले बिटिया टूट जाए भाई, मार टूट जाए, लेकिन बिटिया ना टूटे पावा ने, तोहार तो मेहरारू है ने वो। छोड़ा। हाँ? हे, हे, ए, बिटिया बचावा, बिटिया, ए, बिटिया बचावा। बिटिया, मैंने बिटिया बचावा, बचावा। जवन हो सरऊ, हर बाती मन पर, हर बाती मन पर रे, हर बाती मन पर, हर बाती मन पर। अब ना का भगवान, कुल देवी देवता हर बाती मन पर। नहीं, तू पढ़ा लिखा, हम अनपढ़। हर बाती मन पर रे। अरे, ना, ना। केकर मरान रे? अरे, आ, मम्मी। बैठ, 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 बैठ। अरे मम्मी। हे करेजा, देख, हम अनपढ़ है, तू जिन मारा। बिटिया बचावा ना, तुम्हारे गले टीप दे। केकर मरान? तोहार। तोरे चलते मरान, तोरे चलते हमार मरान है। कहीं से की? बाबू, तै पढ़ी लिखी रहे। नहीं। पढ़ी लिखी रहे है, और मान नौकरी बदे कूदत रहे, हम अनपढ़ कई के, कई के मरवाए दे। ना, बाबू, मुँह पिराता। दमाजी समझा कर हमको, दमाजा, दमाजी। पढ़ा लिखा तू है यार। ए बाबू, तोहरे चक्कर में बा। हैं? निको दमाद बुझे रे। हर सरऊ गलफर हम फाड़ दे। मगरमच्छ की नाईं तो हर गलफर फाड़ दे। हर बाती मन पर, हैं? ए, तोहरी। ए, ए, अरे भगवान, आय, आय मम्मी, आय, टूट जा, टूट जा, पीढ़िया। अरे, आय मम्मी। यहाँ तो है ना, हमार। ना, टूट जा, पीढ़िया। बचा, तुम्हारी बिटिया, हमार भाई अब। सुन, जानते, अनपढ़ जल्दी ना फंसते, जितना जल्दी पढ़ा लिखा फंसत है, समझे ना? हैं? हम तही के शुरुए से कहा चला गए, शुरुए से कहा चला गए कि 50,000 में नौकरी ना मिले। 50,000 में नौकरी ना मिले, लेकिन तै, बाबू। तै जवन हम अनपढ़ है। ए, ए, मम्मी, अरे मम्मी। ए, यहाँ आवा। यहाँ आवा। और सारे जो अब गलती ना करो। बस, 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 हो गई। अब गलती करो। सुना, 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 सुना। 50,000 रुपया हमार गंवाए हो, ठीक ना? अब ना गंवाए। अब 50,000 ना, 1 लाख तोसे चाहे। हम काहे देबे, हम कहाँ देबे? बोलो जिन, बोलो जिन, पहले सुना। 50,000 रुपया हमार गबे, हमें 1 लाख रुपया चाहे। कहाँ से 1 लाख देई? 50,000 रुपया लगा, जवन अनपढ़ कहे रहे, जवन अनपढ़। मुझको मार फाड़ दे मुँह। दे, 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 दे। सुन पहले, अगर हमें पैसा ना मिला, 50,000 एक्स्ट्रा चाहे, 1 लाख रुपया चाहे। अरे यार, अगर 1 लाख रुपया हमें ना देबे, जैसे हमार कौनो नाता रिश्ता न रहे। हे, ऐसे कैसे कहा? ऐसे कहा, ऐसे कहते हैं, मारा बना। अब लगान, 50,000 रुपया का लगा लगान, ठीक है ना? अब 50,000 हम देहे, 50,000 हम लगान लगा देते हैं, 1 लाख रुपया लेके अइबे, तबे हमरे साथे रहबे। ठीक है ने? अरे बारे पढ़ी लिखी, बारे पढ़ी लिखी, बहुत बढ़िया, वही लायक ते रहबे करे। अब तोर बुद्धि खुले।